नमस्कार भैया रे। तो हाँ, तो आज आप सबका हम कुछ बहुत खुशी की बात यह है, वो आप सबका हम दिखावा चाहत है कि हमरे बड़े वाले भाई साहब जो आर्मी में सूबेदार रैंक से रिटायर भएन, आज वो आयन घरे। 30 साल सेना में मतलब अपन सेवा देहन, ओकरे बाद रिटायर्ड होई के तो आज आ चुका हाँ घरे। तो आप सबको भैया मिलावत है, हैं? तो ब्लॉग में बना रहे भैया, ठीक है? हाँ भैया, कौन है? तो भाभी हमरे भैया स्वागत करती यहाँ, हार ओर पहनाए के अब आरती उतरी हैं। साइड में बोलो, बोलो। यही हमरे माता जी, हाँ, तुम लोग, ये हमरे माता जी यही, आप सब ना देखे रहे हमरे माता जी का, हाँ, ठीक माई, ला आरती उतार ली माई। अब पैर छुआ। ये हम भैया वेलकम करता ही। ला, ये जलता है, आप दूध डाल ले, फिर हटाइए। चलो, आ जाओ, आदित्य। ये आदित्य, इनका सब आप सब पहचानते हैं। कैमरा ले दो, सुमित को। हाँ, सुमित, सुमित, अरे, तो रह जा, रोटी कम नहीं। अरे, इनके चिन्हा के परचे दे दो। बड़े वाले बेटा का। ये हमारे बड़े सुपुत्र सुमित। दो एक जने बहुत कमेंट कर रहे हैं, "सुमित को भी वीडियो में दिखाओ, दिखाओ।" भैया, आप सबको देख लिया। ये बड़ा है ना, आदित्य छोटा है। ऐसे डाल दे। निकाल दे। हाँ भैया मनोज। चाचा, हम फौजी बन गया। तोका हम वीडियो में फौजी बना देब। बहुत सारी वर्दी है। ठीक भैया। भैया, जब भैया भर्ती होए बरे, मतलब, तैयारी करत रहेन, तो ये भैया बहुत उनका सपोर्ट करत रहेन, मतलब, कुल लिया कानपुर भर्ती दिखावे, एयरफोर्स के भर्ती पहले भैया देखे रहेन, तो ओका दिखावे बरे कानपुर तक लग रहेन, मतलब, शुरुए से बहुत सपोर्ट किहे रहेन। एक संजय के बढ़ा चढ़ा के बता दे। हाँ भैया, संजय हमारे टीम के कलाकार है। बहुत उम्दा कलाकार। बहुत गंभीर बात धई देत हन कतो कतो। ये घर भी उजाड़त हन किसी के। हाँ? उनका रोलवे वैसे दीन जात है। अच्छी बात है। चलो। कट गया, बोला कि नहीं? और कैमरा में। तू पहनबे? नहीं। बस ठीक है। हाँ भैया, ये हमार पूरी फैमिली आवे तो आप मतलब आधा से कम है यही, पूरा ना आई ना, काहे बिना कि ये बड़े वाले भाई होइ गए, हम इनसे छोट, और इनका सबके पहचान था, यहाँ वो बतावे के वहाँ ना है, नहीं यही हमार खुद के पत्नी। और ये हमारे सुपुत्री यही। हाँ। और ये सुमित बड़े वाले, और ये आदित्य छोटे वाले, लेकिन वो सबसे बड़ा हो गया है भैया। अरे हमरे भाभी श्री यही, हाँ, माता जी यही है, हाँ, कि अबे मान के चलें, अबे तीन, दुई, पाँच पुत्री ना आए ना, और एक पुत्र ना आए ना, और एक छोटे वाले भाई वाइफ ना आए ना। हाँ, अबे इतना जने बाहर हैं, वो सब ना पहुँच पाए भैया। अप्रैल में बात है। फिर मतलब शायद अप्रैल मई में पूरी फैमिली हमारे इकट्ठा हुए, फिर से हम आप सबको मतलब दिखाओ कि हमारा कितना बड़ा परिवार है और कितने लोग हैं। ठीक भैया? और सब लोग अभी हम जॉइंट फैमिली है हमारी, मतलब कौनो केउ अलग उलग ना है ना, सब एक में। हाँ, वो संझवा क बड़ी चाचर हो गया। संझा क सब जब इकट्ठा होत हैं ना, अरे पूछा जिन, 10 बज जात ही, माँ ची पू ची पू, कौनो कदेला रोवत हाँ, कौनो मारे हाँ, कौनो रोवत हाँ, ये सब होत रहा भैया। तो ठीक है भैया, नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद आप सबके। और पूरा फैमिली का, हमारी टीम ये कहाँ गए हो? चलो भाई, चलो टीम हमारी आ जाए। अरे ठीक है। आवा, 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 आवा। आ जाओ, राज तू पकड़ ले। हाँ भैया, हमरे कैमरा में देखा, कबो कबो दिखात है। बाकी ये दुनो जने तो हमेशा दिखात हैं, सबको दिखात हैं। संजय, आवा। अरे, आओ। वो नहीं है जो आओ, वो कहाँ गई? आवा। बबली। ठीक भैया, ये सब पूरा जान ले। अबे कम, हाँ, अब अप्रैल मई तक दिखाओ कितना, हाँ। सब आ जाएंगे फिर अप्रैल मई तक का। छुट्टी हो तो यहीं। हाँ, तो सबसे आप सबका मुलाकात कराओ भैया। ठीक भैया, नमस्कार।